हे बहिनी के पापा, छोटइये पे एक ठो कहानी सुने हई हो कि हाथी बड़े जल्दी बौराइली, कहूँ बौराए ना जा, बैठाई दिया हो हथिया पर। अरे तू बैठी रहो, नाई बउरइहैं, यह कुल का हाथी सधी बधी हैं। जैसे अपने किहाँ गाय भैंस रहत ही, एक साथे चरे जात ही, मनई जात है चरवाहा लोग चरावे, वैसे यह का हाथी रहत ही, झुंडे के झुंड घूमैली। पापा, मम्मी तो कहत ही कि गौवा में कुकुर बिलार जैसे घूमैली, वैसे है हाथी घूमैली। अरे बेटा, मम्मी के तोहरे कुकुरे बिलार देखात हैं। मम्मी पकड़े रहो, गिर परबू। अरे तोहरे मम्मी का एक्सपीरियंस है, घोड़ा बैठ के जात रही ब्यूटी पार्लर। हाँ पापा, जानित है, जब आजी लगे रहत रहन तब मम्मी फोन करे रही, तब मम्मी से बात कइके फोन में हंसत नाई रहे हो। हे बहिनी, हमरे जोरे पकड़े रहे हो। अरे देखत नाई हू, दोनों गोड़े के बीच में खड़ा करे है, ये पकड़े है। मम्मी अपना बचाओ। हे बहिनी के पापा, मने अरिया अरिया पहाड़े पहाड़ देखात है, हमरे पिछाओ पहाड़, हमरे अगवो पहाड़, चारों ओर पहाड़। हे बहिनी के पापा, ई कैसे पहाड़वा पे घास जाम जाल करत हो? मने पाथर के पहाड़ होत है, तो ई कैसे पत्थरा पे घास जाम जात है? अरे, जब आंधी तूफान आवत है तो धूल ककड़ उड़ के हवा ववा के साथ आई जात है, यही में धूल ककड़ जमा होइ जात है। और जब धूल ककड़ जमा होइ जात है तो बारिश वारिश होत है बरसात में, तो अपना यही में घास वास जम जात है। हे हाँ हो, तब्बे हरा भरा रहत है पहाड़वा। अच्छा, धुरिया मटिया आई के जम जात होई, तो ओके जब बरसत अरसत होई तो एही में घास फूस जाम जाल करत है, तो देखत है सब तो कहत है बड़ा हरियाली है पहाड़वा। जानी तो गयू। हे बहिनी के पापा, अभी कहाँ कहाँ घुमैबो हो? मन तो यह कहत है कि जाबे न करी गौवा में। अरे तू अपने सुख के आगे अपने महतारी बाप के भुलाई गई हो। हाँ तो है। ए मम्मी, हाथी का हम केला खवाइब। अरे बेटा, यह केला वाला खवावे के नाव ना लिहो, ना तो एक झुंड हाथी चली अइहैं, देखत हो केतना कुल घूमत हैं। अरे कहूँ अकेल हाथी पायो तो केला वाला खवाई दिहो। ए बहिनी के पापा, अकेल हाथी नाई कहूँ भेटाई? अरे भेटाई काहे नाई? यहाँ अकेल दुकेल हर तरीके का हाथी भेटइहैं। हे बहिनी के पापा, अरे बैठ के इंजॉय कइ लिहन। अब लइ चलो रूम पर और नहाए धोए के एक रोज सड़ियो पहिन ली। हे मम्मी, नहाए धोए लो चलो ना, ओकरे बाद में चलो हाथी का केला खवावे। हाँ तो है। अरे पहिने तो रही वह दिना साड़ी। अरे तो उ नाइट क्लब मा लइ गए रहो, एक जगह खड़ी रहि गए रहन, हाँ, उ भगई वाला साड़ी। अच्छा चलो, चलो निमकी उतरो, चलो अब सब नहाओ धो, फ्रेश हुओ, चाय नाश्ता करो रूम पर चली के होटल मा, ओकरे बाद मा तब फिर चलो हाथी का केला वाला खवाओ। हाँ पापा, पापा हम हाथे से खियाइब केला। नहीं बेटा, हाथ से ना, इसे नीचे रख दो, खाई लीहैं। हे बहिनी के पापा, अरे वहरिया मुँह करे हो, लागत है कुछ सोचत हो का? ढेर खर्चा होई गे तहार हो। अरे हमार काहे कुछ खर्चा भय, सब कुछ कंपनी के तरफ से रहा, बस उहे कपड़ा उपड़ा खरीदन तोहरे सबको अहिम लाग। अरे तो बहिनी के पापा बहुत ऐश किहन हो। अरे भला भा जानत हो, कमेंट करे वाले भैया लोग, बहिनी लोग बहुत खुश हैं हमें सुखी देख के। काहे मम्मी, पहिले तुहे दुख रहा? आय मम्मी, बताओ मम्मी। हे पापा, अपना बताओ। अरे बहिनी चुप रहो, तो तोहर बतिया कैच करा ले। अरे बहिनी के पापा, काहे हरिया नाई ताकत हो? अरे थकान सी लगी है। तो चलो पापा, हाथी केला खाई ली, चलो रूम पर, और मम्मी फिर से पहिन लिया पैंट बुशर्ट। मम्मी, साड़ी नाई अच्छा लागत तोरे ऊपर। हाँ हाँ, या पैंटिया शर्ट पहिन के वो घूमिहैं। अच्छा भला भा लड़िका के बाती पे ना रिसियाव, कहाँ पहिन के घूमब? देखत ना हो साड़ी पहिने हई। बाकी तो अभी दुई सेट बाकी हवा का पहिन के सौकवा बुताइब चाहे जवन हुए। तोहरे सौकवे तो है, अच्छा चलो। अरे भला भा कमेंटवा में तोहरो बखान हुअत रहा, ई ना जानो कि मने कितने अच्छे से स्मार्ट फैमिली बनाए दीहिन है। चलो अच्छी बात है, हमरो तारीफ होई गए। हाँ तो है। अरे बहिनी के पापा, हमार तो कुल शौक पूरा होई गा हो, चाहे मनई के जनम पाई चाहे ना। और तहार? हमार तो बाऊ बाकी है। वो कैसन हो? अरे अगले जनम में भगवान हमें गोरहर मेहरारू दिए। अरे अपना गोरहर हो ना तो यह कहबे करबो। और काहे कहत हो हमार कुल शौक पूरा होई गए? अरे तुहू का अगला एक जनम लिए परी गोरहर होई के पैदा होए क। हे हाँ, सही कहे हो, हे ऊपर वाले एक जनम और दे दिहो। अच्छा ई बताओ भला भाई, केउ पियायो है, काउ पियायो है अभिन का हमरे लोग का? Coca Cola. हाँ तो ई पियन है जौन कहे है, तो काहे बोतलवा लेके चला गए? अरे तो कांच वाले में पीऊ है तो बोतल लेके चला गए, फिर से वॉश कई के ढक्कन लगा के फिर से भर के आवत है वहीं। अब का है, अहं। तब तो एसे अच्छा होत है जौन प्लास्टिकिया में ठंडवा बिकात है, बोतलवा मिल जाल करत है। तो का करबू यहाँ से बोतल लइ जाए घर तक? अरे काम आइ जात है भला भाई। हे मम्मी, अब चलो मार्केट। आ रुक जा बहिनी, तनी संथाई ले दे, वैसे टहरत टहरत चार दिन से जीव कचाई गाय। एक ओर कहत हू नीको लागत है, एक ओर कहत हू जीव कचाई गए। हाँ तो नीक तो लगता है भला भाई। अरे नाहीं जनते हो बहिनी के पापा, अरे चार दिन यहाँ रहि गएन, बढ़िया बढ़िया पहिन वहिन लिहन ना, अब गउँवा में जाब तो अटकुट लागी। बकिर तो हमरे वीडियो देखे वाले बहुत खुश हैं बाऊ कि बहुत अच्छा अच्छा जगह घूमे टहरे के पाई गयू। इहे हुए कभी खुशी कभी गम, जेकरे जीवन में दुख रहत है तेकरे जीवन में सुख जरूर आवत है। अरे तू तो यह मेर कहत हू कि जान परे चार दिन के लिए केरल चली आओ तो सारा कष्ट तहार कटि गए। अभी तहार पूरा जिंदगिया बकिए है। हे हाँ हो, भुलाई गए रहन, अभी तो तोहरे घरहूँ एक दाईं जाए के परी। एक दाईं? अरे मुँहा से निकरि गई एक दाईं, या दादा जिंदगी भर। हे भला भाई, अरे तनी भर अपने कमेंट करे वालन से दुई टोक बतुआई ली। हाँ हाँ, बतुआई लो, बतुआई लो। हे हमार भाई वे, अब जाइत है मार्केट। जब कहूँ टहर घूम लीत है ना, तो जाए के बाद होटलवा मा, रूमवा मा फ्रेश होइत है, फिर से नहाइत है, धोइत है, तब बढ़िया से चाय नाश्ता कई के तब फिर कपड़ा पहिन के निकर दियल जात है घूमे। तीन चार सेट लिहे रहे जीजा तोहरे, लेकिन तो तार दिहन। अरे देखत ह सब जने कै सेट पहिनियो। हाँ तो है। मम्मी, चलो मार्केट। रुक जा बहिनी, मामा लोग से बात करीत है। हे हमार भाई वे, हे सब जने ना कमेंट में आपन जिला उला लिखब शुरू कइ दियो। 20 मई के बाद मा नाव बोल जाई और सबका नाव नोट कइ जाई। खुशखबरी है, खुशखबरी। बढ़िया न्यूज रिपोर्टर हियो। अरे भला भाई नाई जनते हो, अरे कुछ साथी ऐसन रहिनी कि 200-250 लोग बराबर कमेंट किहा करिन, चाहे नाम लियो चाहे ना। और जे नाई कब्बो कमेंट करत ते? अरे तो वीडियो देखे वाले तो सब हमार हुआ, लेकिन तो नाई टाइम पावत होइहैं तो नाई कमेंट करत हैं। लेकिन अब जौन भैवे बहिनिया हमार टाइमिया निकारत हवन तो भुलाब नाई। हे भैया, रोज रोज बर्थडे का बधाई और शादी के बधाई वाला कमेंट छोड़ के बाकी नाम लेवे वाला कमेंट लई जाई, सबके जिला का नाव जरूर आगे लगायो सब है। जे कमेंट करे वाले भैया बहिनी का नाम नोट करत रहे, वह चला गए रहे कुछ दिन के लिए बाहर, लेकिन आई गा हैं, अब वही नोट करिहैं। बकिर तो जिलवा लिखब ना भूलियो, नाहीं तो पता नाहीं चली कि के के रहा कौने जिला से। अच्छा चलो, अब बताई दियो, अब चलो रूम पर। अरे अब गोड़वा सोझ कइ लियो। अरे इतना थकान लग गा है कि ऐसा आराम मिलत है। अच्छा। हाँ, झट से बताओ, मीठा में कौन कौन मीठा लइ ली? अरे 1 किलो भालू स्याही लइ लियो, आधा किलो बतासा, और ना हुआ तो छेना लइ लियो चाहे रसगुल्ला। ऐसन है ना, ई तहार मनपसंद नाई चली। मने ई बताओ कि यहाँ से तू बतासा लइके जाबू और छेना रसगुल्ला? सूखा टाइप का कोनो नया मिठाई लियो ना। अरे भला भाई, 2 किलो चूरा लइ लेबे, वही में सबके किहाँ बतासा डार के दइ देबे और छेना रसगुल्ला। जितना तू सबके किहाँ बांटे में खुश रहेलू, उतना खाई के नाई। अरे बांटे बूटे ना हुआ था, जानेउ। नउवे के पीछे मरी जात हिउ। हे हम जानित बाटी तहार पुरान आदत हुआ, अब साथे रहत रहत चार दिन से कचाई गयो ना। अरे तनी धीरे बोलो, अब चार मने ई है कहिए कि मने बताओ खाली कपड़ा पहिने स्मार्ट लागत ही है। अरे कहुअन के लोग हमार भसवा समझिहैं का? मुँहा पे चार गारी दी तो जानी नाहीं पइहैं काव कहत ही, हमार भाषा समझिहैं। हे बहिनी के पापा रे, हो देखो हऊ केस ताकत है मुँहा हमार। वैसे कमवे करत हू कि ताके सब? तो भला भाई कवन कहीं जान पहचान का हुआ, तकते नाहीं। हे पापा। हाँ बेटा, बोलो, बोलो। हम राजभोग खाब। ये मोरी मैया, ई कौन मिठाई हुए? एक से एक मिठाई का नाव चला है राजभोग। जान परत है कौनो देशे का नाव है जे रहे ते भोग है। अरे लड्डू, पेड़ा, भालू, स्याही, कुल मिठाई के नाम ठीक रहा, राजभोग। अच्छा लियो, चलो मोलवाओ। हम कुछ नहीं मोलवाए बोलवाए। हम तो कही थे मिठाई उठाई रहाई दो, वहीं चलो लखनऊ जब उतरब तो वहीं लइ लिहो। अरे मने वहाँ ही स्टेशन पर उतरबो, वहाँ काव मिली? मने हो देखो, लखनऊ मिठाइये नाहीं मिली। यहाँ के निशानी नाई लई चलत है हो, लखनऊ मिठाई ली है। अरे मने कहूँ चारों धाम करे आही कि प्रसाद लई चलो निशानी गाँव भरे के बाँटो। आ दादा तू कुछ न लिया, चलो होटल पर अपन सर सामान धरी वरी। फ्री फंड के कंपनी फ्री न करे हो तो लइका ना आवते हो। अरे चुप रहो, तनी धीरे बोलो। हम नाई तोहरे से धीरे बोल पाइब। पापा, लियो जल्दी। जाओ बहिनी कत्ती भोगराज लियो। उल्टे बोलबू। पापा, आज चलबो कि बिहान? नाही बेटा, आज रात में फ्लाइट है, थोड़ी देर घूम टहर लियो, ओकरे बाद चलो सामान वामान रखो सब। अगर हम लखनऊ मा मिठाई लियब तो हम कुछ थोरे का एक्स्ट्रा मिठाई लियब। अरे चलो, तू पूरा लखनऊ खरीद लिहो। हाँ तो है।